केउ बाटइ? केउ ना बा का? चला ठीक है, 5 रुपये दे देते ही, आपन ये ले लेइए, डब्बो ले चला जाते हैं। का रे हे? हाँ? एक डब्बो कहाँ लइ जाता है? पैसा धरे ही, तब लइ जाते ही। कितना रखे है? 5 रुपया। ई तोका 5 रुपये क डब्बा दिखाता है, 500 रुपये क टाफी है एमे। ससुर चोर नाम, आज के बाद आए जिन दुकान पे हमरे। का लेबे जौन 5 रुपये रखे है? जौन 1 रुपये क चार टाफी मिले वही दा। चार टाफी? उ जमाना चला गवा, ठीक है, 1 रुपये के एक दर्जन टाफी मिलत रही। अरे यार, पैसा रखे ही। चला जा, हमरे दुकान पे दिखाई ना पड़े ना तो गोली मार देब। पैसो नहीं का। उ साला दुकानी किराना वाला हमका कैसे मार दे, गोली ओली की बात कैसे करता है उ? का भा सतई? अरे यार, वो राम भरोसा के दुकानी में गए रहे। हाँ। बलाए के राबो ना आबो। हाँ। 5 रुपये रखे, फिर एक डब्बा टाफी लेके जाते, सरवा हमका मिलिस मारिस पड़ाक से। गलत करबे भैया तू। काहे गलत करे, पैसा ना रखे रहे का? अरे यार, 5 रुपये में तू एक डब्बा टाफी उठा ले जाबे? जा उन्हन के तरफ बोला, पता बाटे। अरे यार, आगे के सामने तेल निकलत है और खर्चा करे से पावर बढ़त है। चला फिर। चला। चोखे लाल। हाँ सतई भैया। अब खर्चा कैले, अब खुश आ ना तू? का यार सतई, हाँ। 40 रुपये के पियाया साला एहसान लाद दे। अरे यार, ऐसे बात नहीं है यार, हमका ही बताओ यार, वो किराना वाला गलत बा कि ना है? हाँ, पहिले सही रहन, लेकिन सरवा अबहीं गलत बा। वो कैसे यार? अबहीं तो दारू पिए ही, ए बिना तोरे गुन गावे पड़े। तू कह रहे यार, आगे के सामने तेल निकल जाता और खर्चे करे से पावर बढ़ा। चला तू किराना वाले के पावर दिखावा तू। अरे भाई, तू 40 रुपये खियाया, हमका एहसानो लाद दे है और भाई नौकरो समझ ले यार। अरे यार भाई, ये यार चला यार, उसी आज हम लड़ाई करब। अरे भाई, बस इतने में तोरे साथे खड़ा होइए, तोरे सपोर्ट में बोल दे, बस बहुत है। चला यार, इतना कह दे यार तू। अरे नहीं यार, बस बहुत है, ऐसे ज्यादा थोड़ा हूँ। अबे हमका पता होत ना तो कम पियाई थे ना इतना। अबे तू का पियाया है? का? थर्रा, थर्रा। अबहीं तो बोल देता, चार आदमी सामने कबो न बोले, बता देता। हम बोलब तो बोलब। काहे बोलबे? पियाए ही यार हम। अब न बोले बस। नहीं, सीधे सीधे चला लड़ा उसी। तो केस बताए जिन फिर। हाँ, अच्छा, ठीक है, चला। चल, साला बोल दे सु। हाँ, कैसे बोले? ओए दुकानदार रामलाल, बाहर निकल, बाहर निकल। अरे भाई, ये तो गुस्सा में आवत है, लागत है मारत मारत सारी नशा उतार दे। अबे तो का मुंह लगा था, चल भाग। हाँ भाई।